बताओ कहाँ से आई? ओकरे नैहरे से आई। धन्य हो महाराज, बोले यहाँ जान ले। चलो बेटा। आज तू ये सब लबर लबर तो है आदत ना। मार, हट, हट। अब जैसे चुए महुआ राजा चुए मोर जवानी, जैसे चुए महुआ राजा चुए मोर जवानी। अबे तू जिंदा हो तो तोरे वही चियारी जाए तो भाई 20 लाठी मारी तो खा। चुप रहा, होई गए। बाबा, हाँ? कहे गाड़ी ले चली, जल्दी पहुँच गई, तबे ताई देखा था 1 घंटा हो गया, अबे ताई ना पहुँचा, पैदल चले पड़ता है। ना ये भैया, हवा लगे, हवा। अरे हवा, हवा तो लगबे करे ठंडिया मा। हाँ, कम से कम ताई पहुँच तो होई। हाँ, तो सही बात है, लेकिन हवा हुआ तो बच गया जान का भाई, हम ना हुए बर्दाश्त कर पाई। अरे बूढ़ बुढ़ापा ये है का, हमने हमका सबका देखा था झेलत किया है। हाँ, तो है। हाँ, अब न पड़े ठंडी है, कब पड़े बाबा? हाँ, जानता तो है? ठंडी है। हाँ। का सो? जहाँ जात है वहीं भरे खोत है, कल है आवत रहा। या नहीं बाबा जाने, नहीं कतो लिया गर है, पूछा नहीं कहाँ लिया गर है। जाने बच्चा, हाँ। नात रिश्तेदारी जा तो हिसाब से भाई, अब जा तो उनके अपने मर्जी से, आवत उनके मर्जी। ई सब पुरान डायलॉग है, इनका का करई का है? इनका समय बितावई का है, ये रिश्तेदारी, वो रिश्तेदारी। तो कब जाने के चाहिए कि ये तमाम काम परा है। अब वही ना लिया के, के लिया के उते। यही मारा हमहू कहे, "चला ठीक है, गाहिर घूम ली, काहे बिना।" उनका बात व्यवहार है, वो जानता है, जेका कह देते हैं, छोड़ देते हैं, छोड़ के चला आवे के रहा, आउते हैं। हाँ, एकर मतलब हमारा घूमे के मन रहन ना, ये कहा चाहता है ना बाबा, ये देख ले इनका। नहीं, ओकर बात नहीं ना। चला ठीक है, आवा चला घर। घर का करे, तू चलबे हुआँ, भौजी हरे लेटी हैं, हमरे औरत लेटी हैं बाबा। हाँ? वाह, खटिया है, बैठते ना। चला बाबा। अच्छा, आवा, ही बैठ ली। आवा, तू चला आवा। हाँ, चला का, हम जाब कतौ अंता यार। बैठा बाबा। हाँ, बैठ। खूब घूमे का बाबा? का थी भैया? हाँ। सब बहुत खुश रहन कहन, बहुत दिन बाद अउबो। यह तीन चार जगह बाबा हमको घुमा दे हैं, नई नई रिश्तेदारी। ये घूमबे करबे और कोनो काम तो है ना घरे। वैसे बाबा हैं, वैसे तुहूँ होई जाता है। अरे हम कहा तही घूमे रहा तब तो याद है, रिश्तेदारी हुआ हुआ है। दुल्हन, तो गजब तबीयत खराब होइ गया, 3-4 दिन होइ गया। देखी बोलाई कहाँ गए प्रताप हरे के भैया ना आए वहीं है। बोलाई आई देखी तो। घूमे रहब तब तो पता लगे हमारी रिश्तेदारी कहाँ कहाँ है। बाद में आए गए, हाँ, पहुँच जाब। घूमे रहा, इनाय को ही चला जा, टिक जा ए हियाँ। भैया, प्रताप, हाँ, अम्मा। दुल्हन की तबीयत खराब यहाँ है। का भा? अरे पता ना, हम करा था, वो इसे उगरत नहीं, झूमत उमत के हमार। ये देखा था, हाँ? अरे। ए दुल्हन! ए! अम्मी? वो झाड़ अम्मी? अरे 3 दिन का देहे रहन, उहे 3 दिन आराम रहन, लइ चला कतौ। सही, सही रहन। हाँ, नहीं जा बुलावा। क्या बताई, उस कहाँ जाई ना हो, बुलाए नहीं क्या? जा बुलाए आवा। आओ भैया। ढंग से। तबीयत खराब हो गया। का हो हमका लगल हम भी जो, जे दिन कुकरे रहे, उ खत्म हो गया है। झाड़ फूक के देहे रहन है। कैसे झूले ना झूले? झुलना का दिखाए रहे, झराए उराए रहे, झाड़ के देहे रहन, 3 दिन आराम रहन बाबू। अम्मा? अरे कतो उनका दिखावा भाई। ले जाए जा। नहीं लगा? हाँ, जा बुलाया बा, जा तो पहिए ना बही। चला हम जात है। जा। चली मऊ। जा, चला जा सथवा। जल्दी कर, जल्दी कर, ए भाई। ई सब हमरे घर में कबो नहीं रहन है। का जानी कहाँ से ई सब होई के बउआल। अरे रहन तो ना हुए, हमहू ना जात रहे भूते प्रेत के चक्कर में। पहले इनके चचियऊ देखाई, नहीं बताई ही की सब बा। अच्छा दुल्हन। फोन करे रही। का तई? इनके तई पकड़ा धरा तनी का बताई भगवान का हुआ ये न तो ये का मरे। कबो ई सब कुछ नहीं रहन, लेकिन आज भी का हम देखे के पड़ता है। जो भी आई के बा, वो निहात जा, परेशान यही हम। तई ढाक मुंह दे मुंह न उन्हें, का बताई भगवान। अब कहाँ जाई हम? कहाँ आवे जाए उनका तने का? हाँ। चला बैठे तू घर में। चला तू बैठे, जा दे। ए दुल्हन पकड़े धरे रहू है। हाँ, ठीक है। हाँ भैया, हाँ, हम आवे दो गुरुजी, तो हम बता देब ना, वो खुदे देख लेंगे। भैया। हाँ, हाँ, हाँ। चला ठीक है, रखा, हम क्यों आया है, बाद में बतलाई थे। हाँ, ठीक है, ठीक है। हाँ, देखवा देबे यार, हाँ। रखा यार। ठीक। अरे मोर भैया। का बा? तई जल्दी कर, कहाँ गए? के? जानता है, चला यार, जानता है, जौन गुरु तोहरे बताए ना रहे, हाँ। 3 दिन बिना ओकर रहन यार, बहुत परेशान करती हैं, मतलब ऐसे कूदत ही है सब इनके। कूदत ही है तब ओमा हम का करी, कल कुछ आ रहे चढ़ाया है। अरे यार, वो समय पर रहा ना यार, मुँह चुरा के चला गया है। अरे अब उतनी भभूत दिन की, हर चीज दिन की, कुछ तो कहत रहे देब यार, चला यार, देखा भैया, बहुत यार देखे डर लागत है यार, जानता है कि जान ला पूरा एकदम आया भाग के ना, यही मने कही तो होशियारी ना करा करे इन्हन सब में, जौन हो चढ़ाए दे। गुरु तो गुरु कतौ का है, फोन आवत है सबके। चला यार भैया, देख ला यार। भैया, तू ही देख लेता, तैं के झाड़ फूँक देता, आराम मिल जाए, पर कैसे उनका तू तो यार जान था कुछ थोड़ बहुत। अरे, आराम तो हम खुदे कइ देबे। आओ, चल यार, चल भैया, चल। अपने चल, बुला चल, चल, चल। चला, फोन करते गुरु को, देखित काम। हाँ। रख दी खटिया। हाँ, रख दे, आओ। चला, चल। चली का? आवा, ऐसे चला, जल्दी हो जाए। आवा, ही आवा, गुरु, आवा। जान ला यार, एकदम परेशान हो गया। आवा। चला, परेशान होबे तबे दौड़बे करबे। पता नहीं का हो गया, परेशान गजब हो कई रावत है। वो सब गए अबे ना लौटे। अरे तो लौटिए, पता नहीं आवत है, तो बुढ़ऊ के और ना वैसे रह जाता है। नहीं, मन ना मानत है, का करी? अरे मन ना मानत है, देखत तो बा। जा बाबू, तू दुअरवा बैठा। रहाई दे, रहाई दे, जिन जा, अच्छा आवा। ए मोर भैया, जल्दी चला, देर लागत अरे है, चल, तही वो मर ना जाती है, ना सब में। आज नहीं होता। अबे, आज गए। देखा यार। देखा। ए! इनका भैया चटाई उटाई लाओ, भुइँ में बैठाओ तो वहीं देखा। जा लेके। सही से। जा, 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 पकड़ा, हम जाते हाँ, जा। ओटिया, ओटिया ना है। का बताई? लो दुल्हन जल्दी। उतरा नीचे। अब है कब अरे पकड़ ले। उठा नीचे। बैठावा है। बोरी बोला। बाबा, चला तू बैठा। रहो बहर। लावा जल्दी, धरो। ना, ये बैठा, बैठा। बैठ। गुरुजी, गुरुजी, बैठे। का लाया? लाए हम कुछ ना ने। बाबा। हटा भौजी तो बगल हो तनिक बताई। ए भैया। गुरु हमरे अइयो ना है ना मशीनी पे गा हाँ। गुरु के बिछा, गुरु के बिछा ले आओ भैया, हाँ। बैठा है, बैठा। अरे, बैठा, बैठा। अरे तो मशीनी पे गा हाँ तो तू का करे भी ना, तू ही देखत है। बैठ जा बाबा, बैठ जा। देखा यार भैया, आराम दे, जानता है कैसे। झाड़ फूँक किधर रच के आराम हो। गुरु हे, एक काम करा, गुरु को अपने फोनवा कह दे यार। शांत रहा, शांत रहा। तू देखत रहा, गुरु को फोनवा कह दे यार अपने, हाँ। फोनवा लगाई। पता भैया, फोनवा लगा दे, तू बतला ले, देखें तब तक ना। तू देखत रहता ही कि आराम हम करा। जब बतलात ही, तू देखत रहा। लगा दी फोनवा। हाँ भाई, जानता है। देखे यार, इनका देखत हा, जीव घबरा आज ज्यादा हो गया है ना, इतना ना रहा। कुछ लाओ ना, ना। अरे गुरुजी, तू देखा बस, आराम करा, हम लावो, आराम हो गया अब इनका। एमे न दवाई काम करा, न कुछ। दवाई बहुत करा है। हेलो, कहाँ है गुरु? अरे, जौन चार दिन पहले आ रहे हैं, ओनाई फिर आए हैं, तबीयत खराब है, नहीं घर हम आए। प्रताप, तू बतला लिया। हाँ, हाँ। हेलो, गुरु। चुप रहा। गुरु, गोड़े गिरता ही चला उते, बहुत तबीयत खराब है, कहे तो रहा 3 दिन देख ले, जौन होए पैसा दीन जे, जौन होए ओकरे बिना जिन हिरासा। पैसा वाली बात ना नहीं यार, बात ई होत है कि यार आरी बगल गांव देश में मनई कुछ समझबे ना करते। अरे चला आवा, हम सबे समझत, तबीयत नहीं खराब यार, हम जाऊ ला ना आने। चला आवा, चलो, चलो, ठीक, घर जिन मलवावा। रखा। आवा, जल्दी आवा, हम संभार ना पावत ही। अच्छा, ठीक है, हम ये कुछ झाड़ देते हैं, तब तक संभाले, तब तक आ जाते हैं। हाँ, हाँ, ठीक है, कुछ ऐसे मंत्र मारत आवा। हाँ, ठीक है। हाँ, हाँ, ठीक है। देखा यार, तुहिन भैया। देखा का झाड़ फूँक के तुहूँ झाड़त हो गया। कुछ तो आवत है। कहा था ये इनका हमरे खिए पहुँचाए दे, सुबेरे आराम होइए तो पहुँचाए दे। पगलान है का तू यार? कुछ जान तो उनसे बस अबे मतलब ये तरह का है, ओका नहीं देखा था। हमरे खिए ऐसे उठाए पहुँचाए दे, कहा था। एको सेकंड का आराम ना देहा, तोहरे खिए पहुँचा दे। देखा। आराम से देख के झाड़ के हैं, पहुँचा दे। बाबा बतलाते हैं इनसे। हाँ, सही। भैया। हाँ। तू जानत है कि खाली गुरु जानत है? गुरु हमरे सब जानत हैं, जो ना। हम जो ना, हम जानी तो बतावत ही। कुछ तो कर दे, आराम दे, कुछ तो करा, आराम देखत है, इतना शरीर टूट गए भैया। तो का करी? आ देखबे यार, गाँव। यार, इनके बार और खोला है, तब है। अरे भैया। देखा भैया, खोला तो ही बरवा, देखा तो। खोल दे बरवा, देखा। अरे भगवान हो। भूत देखा आया है, चेहरा यार हमरे समझ में ना आवत है। अरे बरवा खुलावत है। इतना तकलीफ होती है। जब जाना तो हाँ सब चीज तब हो वह चीज। जानबूझ के। अरे भैया, गुरु हमरे कहानी कहाँ रहिया। चला झारा, झारा, झारा जल्दी करा। आराम से। नाहीं, शरीरिया जाए टूटे के बेचारी के। फुसलाऊ ना नहीं में, कैसे का चढ़ाई? अरे, जैसे तोहरे गुरुजी झारे नौ दिन झारा, पहले आराम होए, तब तक आई जइहैं यार। देखत हा, फोड़ दइहैं आँख दीदा। कुछ तो होए, लवांग वांग थोड़ दुइयो चार ठे हो तब हो। अरे गुरुजी। अम्मा ले आवा लवंगिया। गुरुजी, तो अरे कुछ मंत्र पढ़ के तनिक थाम, हाँ। बस ये लवंग दे धरे तुरंत। ए भगवान, हम का बताई, हम कबो हमरे घर में कुछ रहन नहीं, का जानी कहाँ से चोराई लाई ये। बाबा होश में बोले, बता देत ही। अरे ना। अरे यार, चुड़ैल बोलता है यार, का के जान के ऊपर है? इनका ना बोलता है, इनके ऊपर जो अच्छा। मिला? हाँ, ले। लावा। ले, भैया, जड़ा, जड़ा, पढ़ा भाई। झारा। ए, तुरंत तीन। चलावा, जे के हो आया अब एकदम। जय हो। जैसे चुए महुआ राजा चुए मोर जवानी, जैसे चुए महुआ राजा चुए मोर जवानी। आवा, आवा महाराज, जे के हुआ एकदम लेटेस्ट लहरा के। मंत्र कहाँ से सीखा यार? हैं? लेटेस्ट मंत्र कहाँ से सीख ले है? ऐसी जल्दी है एकदम। देखा, हाँ, बुलाओ, बुलाओ, जल्दी बुलाओ, बुलाओ। जल्दी करा भाई, तू सब तो बतला भाई करत है ना, तो ये हमरे मार डउआ का तू सब यार। आवा महाराज, आवा ना तो भाई दूसर रखब तो उहे फिर दौड़ के हुए। बाबू। प्रणाम। अरे गुरुजी, गुरुजी, गुरुजी। हमरो जान सकेत में डाल देता है एकदम। आवा गुरुजी। ये बेवकूफ है ये, हाँ। बैठा, बैठा। बैठा पहले, हम आफत एकदम ही डलवा देते हैं। जान तो हम तोरी जगह पे ना बैठी, मैं जगह छोड़ा है। अच्छा। अरे चलो, हम बोला ले बाबा। ये कब से आहा, वही दिन से आराम रहा है ना? हाँ, हाँ। चल। आराम रहा, आराम रहा ना? हाँ। ये तो तब वहीं 1 घंटा होइ गया ना। मारे हाँ एकदम, हम तो पहले का भा, देखा तू? अरे कुछ ना, हम डरातो है। अरे कान कौन का पकड़वा गया? कचरा बोले है? हाँ, वो कहे हमके जैसे चुए महुआ राजा चुए मोर जवानी। तू आ बेवकूफ, हर जगह पोजीशन देख के उकरा जात है ना। एक मारा कही पहले पूरा सीख ले, तब गपर गपर कुल चारू में गाय देबे कि हाँ, हम देखब, देखब। देखते हैं, सब बाद में छोड़ के भाग जाते हैं। यार, एक खास कही के कितनी की जून से दी महाराज, बही से बही जौन कुछ होए, मालिक फूल, शरीर एकदम फूल के जैसे होई के चाहे मन, नारी नारी, कोठा कोठा, राह को हो, बाट को हो, नैहरे को हो, ससुरे को हो, अजियरे को हो, ननियरे को हो, मेड़े को हो, डाँड़े को हो, चकरोटे को हो, सड़की को हो, उठ! खड़िंजा ना कहा। यार, हम देखत ही, तू ही देख ले हो तो का करे, हमको बोलाया? ना है, मतलब, हम कहे मान ला। चुप रहा, रास्ता, राह, बाट के कुल के बेरा आवाज आत है। चलो। जा रे, खास करके महाराज। देवी ये तानी की जोनी आवा मायरिया रे ना, माई काहे का तू लाऊ ए तानी बेरिया रे ना, माई ए तानी की जोनी कराया रामावा रे ना। हाँ महाराज। कन्या टाई बाट तोरे दुआरिया रे ना। हट! बताओ कहाँ से आई? ओकरे नैहरे से आई। ए, और धन्य हो महाराज, बोले यहाँ जान ले। चलो बेटा, आज तू ये सब लबल लबल तो है आदत ना। हाथ बतावा, कैसे जाबे? जाबे कि नाय? हैं? अरे जा महाराज, कम से कम डील खाली होए, परेशान करे यहाँ। गुरुजी, हैं? ई करा करावा आटे कि लइके आया है? हमको लगा दी है ना उठा रुका, है। हम देखे के देखा गुरु जल्दी। जा रे महाराज, खास करके एक रास्ता बताया मालिक, कैसे आई, कैसे आई तू ही का रे जऊ डिलिया रे ना, बाबा हम का बतब इतनी जूनियर। बिया, बिया है, बिया है, बिया है। ए भैया, ई बिया है मन। बिया है माँ है? बिया होत कहीं, ई बियाहा बा। बाबा, हाँ। सुनता है? हाँ, हाँ। ई बियाहा बा। अच्छा, अच्छा। हाँ। अब एमे भाई, अब कहाँ ढकेली है, का हम कौनी कहती ढकेली, बतावा। जहाँ गया वहीं भेजा, का नहीं, करे? इन्हें को ऊपर ठेल दे। डंडा ले यहाँ थाम लेंगे। एक चीज बता दी, हारमोनिया से हमारा मारी जाए, को हमहू गिर गया। हमरो का तक चलवा दे। शांत कराओ बाबा, शांत रहा। चुप रहा। तू तो और बोलत रहा था। का त हमरे अरे, बैठा रहा बे एक चुप जगह। रहा यार, शांत रहा। कैसे जाए का बताओ निदान हमको। करा गुरु जी। देखा भाई, अब नैहरे के बतावत है। तो ठेल दे जाए, वही का हो, बहुत कहा थी दिखाए रही ना। तो फोनवा करा ना, फोन करे रही। उनका हम बतावत ही ना, अबे तक बहुत चिल्लात रही। कहत रही तो ए भाई, ए भाई, हाँ। लड़ाई झगड़ा अब भाई लड़ाई झगड़ा रुकत, बतावत ही। हम इनका तनिक आराम करत ही तब तक। अरे मनावा, शांत हो, जो ऐसे झूमत यहाँ। हाँ। जा रे, खास करके लड़ाई झगड़ा न करे लगा। अरे जैसे आमा कहे बउर, वैसे आवा तू देवी, एतानी जोनिया जो। अरे तू जननी जग तारन मैया, जग मा नाम तोहार हो माँ। तोहरे भरोसवा नाव रखेवा, खे के लगाई द्या पार हो माँ। धर्मी धर्मी पार उतार जाए, पापी बुराई मझधार में हो न माँ। काहेन की मोरी नाव नवारिया, काहे लाग करुआर हो माँ। सुखिया चीर मैया नैया बनवाए, खे मई धानु अकेल हो माँ। हट! हट! जो खोस कइसे वहीं से वहीं बदन का पीरा हो, शरीर का दर्द हो, पूरा मालिक पेट का दर्द, गोड़ का दर्द, हाथ का दर्द। महाराज एकदम से 2 दिन का मोहलत महाराज मांगत ही, बाकी तोहार जौन कुछ हो ओकर दिन जो। बोला, चंडाल तोका बोलावत है। हमें ले ये खवा दी। देखा। हाँ। काका। हाँ, हाँ। 3 दिन के मोहलत हम देहे अही, 2 दिन, 3 दिन आराम रहे इनका। अच्छा, अच्छा। और बाकी भाई, हमें बा ढेर बेवरा, अब भाई हम वो सब निकाल देत ही, जान्या? हाँ भाई। कहा तो निदान करा एकदम, इनका जान ले डील छोड़वा दिया। पछाड़ दे, जगह से पछाड़ा। पछाड़ी। खटियो को कहती लइ जा तू, एक औलाद गई तू। चल, हम मिलिए। बाबा। कहाँ के बेटौना तो है, वो लइ जा तू, उठा, उठा, न जा, ऐसे जा, चली जा। जा, ऐसे कैसे जा। अब पकड़ लियो, कायदे से पकड़ लियो, शरीर लून जी है, गिर जाए, जान ले फिर। अब फिर बोलाउब तो लइके गुरुजी से पूछ ले कैसे का होई। का करबे आप बोलावे के? अब फिर झारे न होए एकदम में। तू हमसे ज्यादा जानत है का? जानकार ना है हम तोसे ज्यादा। हाँ। बाबा। अरे गुरु भैया, हम कहे ऐसे, ऐसे जब हम करते हैं ना, हमको बहुत नीक लागत है। हम सोचे, "आओ, चले जा, जा, जा।" मार दे न एक मुँह का, फालतू काम न कहे। गुरुजी। नीक लगबे करे, दूसरे के दर्द नीक लगबे करे, जब घरे पड़े तो पता चले। हम कहे जितना ऊपर हो भूत प्रेत सब एकदम बाबा। अरे यार, शांति रहा तू। बात करा, अगर हमारे साथे रहे हो तो ढंग से, का बात किया? गुरुजी, हाँ। हम ही कहत हई कि नीक देखा, एमा का का बा भैया, एमा हमका देखे के पड़ी। हाँ, हाँ। दारू आए हो तब हम पूरा सब इकट्ठा निकल चुप रहा यार, दारू बात करते। जब से आया गुरुजी उल्टा सीधा बोलत है, ये जान ले हमरे आगी लागत है। ठीक है, ठीक है, वो अबे सीखा कहाँ सिखाई गया? कबड्डी खेले का है। हाँ, बताई थे का अबे तक निकरा नहीं, बहुत चिल्लात रही तोहरे खिया के यार। जब तक हम सब करे ना तब तक। हे दुलही, हाँ माई। देखा केकर फोन आवत है, उठावे ना जाने। हेलो। हेलो। हाँ, नमस्ते। कहा? अरे, हियाँ हम सब देखाए, बीमार होइ गए रही फिर। बीमार होइ गए रही? हाँ, हमार झटकत पटकत रही, हमरे गौना में एक जने हैं, उनका बोलाए के देखावा जाता है। तो हम तीने चार दिन का तो देखवाए रहे हैं। हाँ, जौन भी होए, तोहरे खिया के निकरा है। का निकरा है? उहे जौन बा, बउअलवा ऊपर आ। बउअलवा नहीं, सब निकरा, हमरे खिया भूते परेत नहीं ना, बता, बता, हमरे खिया के निकरा है। अरे, सुना, सुना। उदय आधा ज्यादा भूत है। तोहरे हिया, हमरे हिया के भूत होए ना, तो तोहार ओझा दे हम अंगौछा फैलाए के लेब। एक पड़बे करे। हाँ, अब तोहार होए ना, तो तुहिन के लेके पड़े, हमका ना लेके पड़े, हम और कुछ जानित है। हाँ, तो हाँ। तोहरे सब खिया बतावत, हाँ। तो हम आउब ना, हम ओझा लइके आउब। हम भैया तोहरे बताए से ना मान लेब, ओझा लइके हम आवत ही। 2-3 दिन बिना वो करे, हाँ, 2-3 दिन बिना आवत जा, 2-3 दिन। हाँ, हम आउब, जब कहबे तब हम आउब, हम लेब, हमार होए तो। हाँ, हाँ, लिया के चली आओ, जेका समझू का, हमा कहा ही क्या है, बताओ, हाँ। चला ठीक है, 2-3 दिन बाद ही आओ। हाँ, हाँ, फोन करब। हाँ, ठीक है। हाँ। कट फोन। दुनिया के बउआ लेन कर और माई हो। लागत हैं हमरे। ई सब जौन अटे, कुछ उल्टा सीधा करे बाटे, देखा गए रहू, देखाए रहू ना, ओनही खिया के बतावत रहन ही। अब बता देत हैं कि हियाँ एक जगह ना, हम दुई जगह, तीन जगह गए हैं, सब ओनही खिया के निस्कत कुछ ना लखत होइहैं, पैसा ना लागे, पैसवा दे नैहरवा वाली, इनके कहू कुछ जनबू ना। तो वैसन मांग ले, ओढ़र से जिन मांगे, जौन लागत हो हमार बिटिया नीक होए, हम देब। देश पचरत नहीं ना। जा रे डी ठाकुर महाराज, एक दिन की जौन से सारी बीमारी बताए महाराज, बताए। गुरु कवन कवन बाटै ई बीमारिया हो ना, जैसे अबहीं बताया कुल बचनिया रे ना, हमका अबहीं बतावा तू बीमारिया रे ना। अरे यार, एमा कुछ दिखान का? कुछ दिखान का? छोड़, छोड़ तो, हम खोद डालिए। फालतू काम ना, जितना हम जौन देखत है, ये तो भाई केका बिगड़े है? अरे यार, हम मालधनी हमें बतावत है। ए, हमका बिगड़ दे है। मालधनी बतावत है, कहत ही तो। बाबा लागत ना तो। नहीं, भैया हो। हाँ। कहत ही काका। हाँ, बताओ। एमा एक ठी मालधनी हुआ है भाई। एका निदान गुरुजी करा बस, जौन लागे हम रुक जा भाई, रुक जा। गुरु अउर बतावा तू बीमारिया हो ना, मट्टी बा भैया। बाबा, हाँ। मट्टी बा है। का भा गुरु? भैया हो। हाँ। एमा मालधनी बतावत है मट्टी। मट्टी है, मट्टी की गया है। अब पता ना, अब ये मरबो ना भाई। फोन करे रहे उनके लगे। हाँ। बात साथ में कहा कि हम ओझा लिया का खुद आपन। हाँ, तो आवे लिया। अब है ये नवा हम दिखाए रहे। गुरुजी, भाई देखा। गुरुजी, एक बात हम पूछे चाहते हैं। हाँ। ए भैया, हाँ। ई मट्टिया कहाँ गया है? महाराज। हियाँ गया है कि ओर नहियरे गया है? बस ये चाहता। पहले हमरो बात ये सुन ले। कहता ओझा लिया है, वो लड़ियाँ उड़ियाँ क्यों भाग चला, चली। हट! रात हार गजब आदमी है। लाइसेंस का तो लिया है? पागल। पागल है का तू? ये 20 कोस के चौगरदम जौन केहू ओझा टक्कर ले वाला नहीं तो तू आया। कौने उठक चेला बनावत है डरपोक आदमी। अरे नाही, कहा था हम। फालतू बकतही करबे, अगर हम बतलात रहब तो हम तोका भगाए देब, अपने साथे न रखबे का जान ले। ठीक है। जोन 20 चेला हमरे लगे रोज गोड़ धरे आवत हन, प्रसाद चढ़ावत हन। बाबा हमका साथे रख ले यार, हम देखा ये सब टीम में बड़े, हम अब देखब तो हम अपने हिसाब से देखब। अरे बतावा, ठीक है, हमका जाने दो। भाई अगर हम हाथ लगाए ही तो का आराम करब, क्यों माइक लार रोक न पाए, ओझा आवे चाहे सोखा आवे। ये हम चाहबो कर मिट जावा। निकाल जाए हमार पतोहिया। शांति रहो, ओका छोड़ दे। गुरुजी, ये आप सबको नहीं बनत है, तो हम का बनोगे, हमको लागत है। अरे, ओकर टेंशन तू जिन ले, तो चेला है। हाँ, तू मिट्टी बोलिस ना? बाबा हम कहा था, एक मिट्टी तोहरे ऊपर कह दे, तो तू नाचत वहीं कुटिये में रह जाबे। हाँ, दे देते हैं इनका निकुरिया, तो तू एक मारे सिखाई को तो ढंग से रहा साथ। ना, हमका मिट्टी बोलिस नहीं। इनके बाबू मरो। चुप रहा। नहीं, तेरा तो हम कहा थी का शांत रहा, हमें बता देते, देखो भैया, मालधनी है, में मिट्टी। अच्छा। ये दुई तो भाई बतावत है। कि मिट्टी कहाँ के आई है, हम जाना चाहते। बाबा, हाँ। तोहरे जमाना में ओना एक बाबू मरा, हाँ। गुरुजी बताओ, गुरुजी बताओ। गुरु अउर बतावा, तू बेवरावा हो ना, बाबा अबहीं तू कह दे, एकदम निदाना मारे ना, जैसे उती नाई पुराना खटिया बारे ना, वैसे उतिन देत्या बाबा पूरा भूतावा। इतनी देवी माँ। आप सुनो। समझ में आई। ये बतावा हाँ। कि मिट्टी हाँ। और मालधनी तोहार बतावत है। हाँ, सो। बाबू अपने रहन का? ला ये बतावा, हाँ। हम बतावत है। हाँ। हियाँ दूसरो मेहरारू आए रही का एक को? तोहार सब एक बात ना कर, तोहार दूसर मेहरारू रही का? हाँ, रही, रही महाराज। तो ओके पहले बता दे चाहिए, जब हम ही ना आए, तो हम ही बतावे के रहन ना। इनसे का बतावे लगे, तब तो पूछा, हाँ। तब तो हम आराम कह दी। शांत रहा, फालतू ना बोला। तो देखा, हाँ। वो दूसरी जगह से आए रही ना? हाँ। तो अब यही ना रही ना? नहीं, नहीं। भैया हो माल धनी लेके आए। कहो बाबा, हाँ। खूब छुपाया, कभो चर्चा ना करे। हाँ कि ना बे? अरे यार, मर गई, यहाँ मट्टी कैसे बनत है? अच्छा। मरे के बादे बनत है। हम कहे हम अब मट्टी, वो नहीं यही बोलत, वो नहीं मट्टी, वो यही माल धनी के साथे बाटी है। अच्छा। हाँ, जौन कहा साफ हियाँ के मिलता है, और एक आध दाना हुआ बा भाई, जौन कहा साफ। अब देखा, जब एक ठी रहत है, तुम लपेटे रहत ढेर। गुरुजी, सब बात छोड़ा, एका नीक करा बस, कैसे अब एका जड़ से खत्म नीक करा। कब भैया, अब 2 दिन का हमारा, हम जब सामने वाला, अब दूसरी जगह का हम केका ढकेल देई, हुआँ जाए यार, राज जैसे जान ला, लंगड़ी आंधी जाए। करे यहाँ फोन, आवत यहाँ उनके सामने न जौन होए खोए होए। एनहु झूठ बोलता, कौनो चीज बतउबे ना अबहिन अपने मुँहे से। एक चीज बताइए, परेत खुदे यहाँ यार, इसका देखिए। इनके छोड़ दे, अच्छा ही बतावा। हाँ। वो जौन का कुछ पूजत उजत रही ही? हाँ, पूजत तो रही, लेकिन उतना मनसेधू क पूजिया हो के का अपने? अरे यार, वो कुछ अरे शीतला उतला के पूजत रही हो के? हाँ, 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 सही कहा था। सही है ना? हाँ, हाँ। काहे से ओमा हमका कुछ मिलता है, लेकिन देवी निर्छलिन ना है ना, साथे मट्टी है, मालधनी बा, वही मोह लपेटी यहाँ। अच्छा। जाए कि ना जाए, चीज के पूछे जा। अरे भैया, का ना जाए, का बतावा? गुरुजी, हमको मिला के नीक करा बस। ऐसी मुक्ति कइ दे बस एकदम, जान ला, जना जान ला, हमका ना लागत है। जैसे भाई, मान ला गुरुजी, जैसे भाई वो मर गए हैं, जैसे आई आए, तब तो हट गए ना सब। अरे यार, शांति रहा तू। पागल है का यार? अब तो कम चेला न रख। ना है बाबू, ना है गुरु, ऐसे ना करे। खाए भी तो ना, जान ला मर गया। तो शांति से बैठा रहा, हम अगर देखत है बीच में ना बोला। अरे हम समझावत नहीं, बिल्कुल ना समझावा, हम अही ना, ना तू समझा ले तो का करे हमका बुलाया? बताउबे ना अब ना समझा। आया कुछ ना देख पाया। शांति रहा। तो भैया हो, हाँ। काका, हाँ, हाँ। वह तोहरे मालकिन जौन टे में बाटी, और माल धनी लाई के ला वो रही हुई है, दूसर है ये है, कतो और भी आ रहा हूँ, वो धन पानी। नहीं, कुछ ना रही, ओकर बाद छोड़ा। दुल्हन वो जो 2 साल हम गायब बरे कलकत्ता में। ओहो। अब बताइए सब मजे मजे। वही से अटक कैले रहे भी आवा। काजिन कैसे अधड़ में गलिए। बन गए हैं का? अब भाई वो का पूजे पाजे नहीं मौका ना दे, लेकिन एक अब जौन कुछ हो गया। बाबा। हाँ। सब करा दे, अब आइने ना दे, ना मरे के बाद दुई मुर्दा हो। आराम दे मार ला। अरे सुना, बीच में झटका आवे तो हम तोका दे देते हैं, झाड़ के खिला दे। हाँ, हाँ, हाँ। हाँ। यार, खास करके जितनी जून से करा भाई, हम कुछ मालिक खास करके आराम के, हाँ, पूरे बदन का शरीर पे, है ना? एका धरे रहू, जब जौन तो करे तो ठीक है, अब हम चलता ही। जा मालकिन, जौन गात करू तू हमरे साथे का कही। अब ओका पहले देखे। अरे कुछ रोज रोज ऐसे ना चले, बदला लेते। हाँ, बतला। भाई तू जिंदा हो तो तोरे वही चियारी जाए के भाई 20 लाठी मारी तो। चुप रहा, हो गए। हो गया। मारे के रात ना मारे। उठा, चला, बैठा। अब चिल्ला उनका फिर से खोदवाओ, हमरे घर में न तहस नहस मचाए हैं। का करबे, बुढ़ापा है ना, अरे, उनका छोड़ा, उनके बात को टेंशन ना ले। हाँ। पूरा जान हम लोट लोट के अरे। ना सब पूरा मारे। कहत है? हाँ। हम चलते हैं अपन जौन हो देख के आवा। प्रणाम गुरु। चला ठीक है। भैया, प्रणाम। प्रणाम। जानता है? हाँ। कुछ व्यवस्था कर दे खर्चा पनिया के। अच्छा। गुरुओ हमरे लपटियां देन है, हमहू लपटियां देन। भैया? रुका रहा, लेके आवत है। हाँ। लपटियान तो रहा, लेकिन यार तोहका जानकारी कम है। वह उतना है कि कहा गुरु आए ना होतन भाई ना, वही दिक्कत जब वो ना होतन तो उनका हम लिया के आई ना। अब हमका जौन अबे उतना ना सीखे ही हम। सीखा कब सीखबा है का? अब की यार लोट आए तो? पूरा देखा था लोट पोट के सीखत तो है, बिगड़ जाता हाँ पूरा। फर्जी लोटा तहा तू। लोटा में जिन दिमाग लगावा, मंत्र ओथम लगावा, जौन पढ़ा थे। गलतन ना, का कहा थे ओका? 500 रुपया भाई भा है। वो दिन वाली जान ले लेता हूँ ना यार। वो दिन वाली लेता हूँ ना, लइके आवत हूँ, 200-400 लेहा, फिर बाद में समझा जाए। भाइयो, आउते आ लइके जाए ना, गुरु हमरे दिन सुनबो न करिए, जो बता देते ही। कितना गोड़े हाथे हम गिरत रही थे। यहाँ आई के। हाँ ले। कितना? 300। ले भैया, जानता है। 300 हो, 300 में का का लेंगे बताओ? का लेबे? हैं? अरे यार, समझा जाए बे, बात अबे तो पूरा केसिया बचनी है, जौने दिन एका खत्म कर देबे, वो दिन जौन कहबे दे दे बिना भागत थोड़ी है। पीछे ना लेकिन अब की जौने दिन झराओ को दारू मंगाया, वो दिन बिना दारू काम ना हो पाए। ठीक, ठीक, ठीक। चलता ही फिर। ठीक।